ना जाने कहाँ लइ गए हमरे बड़की जिज्जी के दहिजरा पूत, ना जाने कौने हालत में होइहैं हमार बड़की जिज्जी। हे ललका जिज्जी, टेंशन ना लिया, बड़े जने क बताएन है, बड़े जने आवत हैं, लेकिन ई नाय बताएन है कि बड़की जिज्जी के केहू लइके चला गए। कहन है बूढ़ा तबीयत खराब बा, चला आवत है बड़े जने। बड़े जने आइहैं तो ये लिहैं बड़की जिज्जी के, तो टेंशन ना ला ललका जिज्जी। अरे हमार बड़की पतोहिया, केतना बोलत रहेन ओका, केतना बोलत रहेन, सुन लियत रही, लेकिन कुल काम कइ दियत रही। रिसाई तो परत रही, लेकिन जिरते बोले हमार पतोहिया, जिरते बोले। हे अम्मा, चुपा जा, चुपा जा अम्मा, बड़े जने ढूंढ लइहैं बड़की जिज्जी के, तो टेंशन ना ले अम्मा। अरे देखनाही, कैसे टेंशन ना ली अपने मटकी पतोहिया के, दिला दिमागवा से उतरत नाहीं हमार मटकी पतोहिया। केतना हमार सेवा करत रही दादा, केतना सेवा करत रही, केतना ओका गरियाई डांटी, लेकिन दिल पे जल्दी लियत नाहीं रही। जब से हमार मटकी पतोहिया चल गए, तब से घर सूना सूना लागत बा दादा। कब्बो वैसे आवे, कब्बो वैसे आवे, खाए खातिर हरदम ढूंढत रही कुल चीजिया। कलिहाँ से हमरे घर खबवा नाई वराने, हमार मोटकी पतोहिया होत त अक्को दनवा नाहीं बचत। ए झिनकुआ क अम्मा, झिनकुआ क अम्मा, हम आइ गए, एक लोटा पनिया ले आए तो। अरे कि तो मिठवा ले आए, ना तो भेलिया ले आए थोड़ी सा। आ जल्दी पनिया लइके, पियासा है दादा। हे अम्मा, तोहार तबियतवा कैसन है? कुछ आराम है? देखनाही फोनवा कइके कहत है जल्दी आओ बड़कनू, अम्मा के तबियतवा बड़ा सीरियस बाटे। अम्मा आराम आराम बा कि नाहीं आराम बा? मैं आइ गएन अम्मा, तू काहे रोवत है? टेंशन ना ले, हम तोहार दवाइया कराइत है अब्बा लइके चल के। हे ललकी, देखनाही तोहन काहे मुँह उदास कइके बैठी है यहाँ? अबहिन अम्मा मरिहैं नाई, अबहिन अम्मा अपने नाती के बियाह देखिहैं। हाँ, ठीक है, अम्मा चलत ही दवाई कराइ के ठिकवाइत है, तोहन मुँह ना लटकाए, अम्मा ठीक होइ जइहैं, टेंशन ना लियो। हे बड़े जने, हम अम्मा करते नाई रोवत बाटे। हाँ बड़े जने, हम तीनों जने बड़की जिज्जी करते रोवत बाटे रे मैया। अरे बाप रे बाप, का होइ गए अम्मा हमरे मोटकी के, का होइ गए? अरे हमार बनवारी बच्चा, हम तुहा का बताई, हमरे पतोहिया के तोहरे मेहरिया के उहे किडनैपरवा दहिजरा के पुतवा लइके चला गए ददई। अरे हमार बच्चा, वैसे तैसे नाई लइके, हमरे पतोहिया से तोहरे मेहरिया से सदिया कइके लइके गए ददई। का कहे चाहत है अम्मा, किडनैपरवा फिर से आया रहा, मोटकी से शादी कइके लइके चला गए? हाँ हमार बच्चा, आइके शादी जबरदस्ती कइ लिहिस और लइके चला गए। मोटकी कुछ नाई कहिस कि हम नाई जाबे, रोवत गावत चली गए रे ददई। उ किडनैपरवा सारे के इतना हिम्मत कि हमरे घर आए के हमरे मेहरारू शादी कइके लइके चला गए। ई मोटकी धौलखवा इतनी मोटी आटे, ओकरा नाई इतना ताकत बा कि ओसे लड़ बैठी, हमसे तो लड़ बैठेली। अगर उ शादी नाई करत तो कैसे जबरदस्ती कइ लेत है? जात है हम पुलिस में कंप्लेन करे। अरे हमार लाला ना, देखनहिया करे रही, पुलिसवा आए रहा, जवन जवन किडनैपरवा कहे है आई हऊ, कुल हाँ हाँ करे चल गए। पुलिसवा ददई कहिस कि मोटकी अपने होश हवास में मर्जी शादी करी है, तो चुपचाप मान लिए ददई। हे बड़े जने, कलिया से हमरे घर के खाब नाई वरान है। और खाब बनावे के मन नाई कहत, हमारे जिज्जी हुआ कनवा कहत रही दादा। जैसे चुल्ही लगा जाए तो वैसे बड़ा हमरे टेंशन आ जाता, हमारे कनवा बनावे के मन नाई कहत। ये अम्मा, ये ललकी देखनाही, तुरंत टेंशन ना ले, हम जात है, जात है, देखी कहाँ बाटे सार किडनैपरवा, मोटकी भैंसिया कहाँ बाटे, जात है हम, जात है, देखा है। ये हमार बच्चा, तनी संभर के जाया हमार ललनवा। ओ गुंडा बदमाश हुए ददई, कहूँ तुम्हें कुछ नुकसान ना पहुँचा, हमार बच्चा संभर के जायो। ये हमार बनवारी, तोहरा संगरिया पुलिस दरोगा नाई रही, तू अकेला का करबा हमार बच्चा हो? हे बड़े जने, तू अकेला ना जा, हमहू चलत हई। हाँ देखनाही, चल चल बड़े जन के साथे चल, हमहू चलत हई। कलिया जब वो आ रहा तोहरे बड़के जिज्जी जबरदस्ती शादी कइली, तब तोहरे दुनो जनी कहाँ रहू, हैं? तब नहीं पहलवान बनत रह्यू, आज पहलवान बने चली हयू। हे बड़े जने, बड़ा बड़ा हथियार लइके खड़ा रहन तो डराइ गएन हो ललका जिज्जी। जाइत है हमहू, जाए देखित है सार केतना बड़ा गुंडा है, हमहू हथियार लइके चलित है, देखित है आज सरऊ से निपटारा करित है। हे अम्मा हे, हम्मे आशीर्वाद दे कि तोहर बेटउआ सफल होइ जाए, जौने काम के लिए जात बाटे कामयाब होइ जाए, और तोहरे मोटकी पतोहिया के छोड़ा के लइके चला आवे। हाँ हमार बच्चा, तू जौने काम के लिए जात है एकदम सफल होइके आवे, हमार बच्चा तोहार कामयाबी पूरा होए। ए हमार डार्लिंग, हमार वाइफ है, काहे ना कुल खाइ लियत हू? तोहरा खरता ला है इतना महंगी महंगी, वहाँ रहत रहू खाए पाए हू? काहे इतना खुश नाई हू? इतना बड़ा महल बाटे, कुल चीज के व्यवस्था है, हैं? रानी बनाए के रखब तुम्हार रानी। हे, हे दहिजरा का पुतवा, हमें डार्लिंग वाइफ ना कहे, ठीक है? हाँ, हम सती सावित्री हुई, सती सावित्री। खाली हम अपने मर्द के मेहरारू हुई, ठीक है? दूसरा आरा गैरा के नाई। हाँ, जाने तो हमसे धोखाधड़ी में शादी करे के कौनो मान वान नाई रहता, जाने? उ ससुर किहाँ तू खुश रहू सारे भिखमंगा किहाँ, यार। न रहे के एक ठी घर, न खाए के खाना, यार। हियाँ मेर मेर के खाना खाओ, फास्ट फूड खाओ, जौन मन कहे तौन। देखा तोहरे लिए फल लाए है और फल फ्रिज में धरे है, यार। तुम्हें कौनो चीज के गहना गुरिया, एक एक मेर के जौन कपड़ा कहबू पहिने के, पैंट शर्ट कहबू, टी शर्ट कहबू, जौन कपड़ा कहबू ओका पहिनाइब, ओका भुलाई दे, भुलाई दे। तू आज से हमार मेहरारू हई, हमार रानी, ठीक है? यार, या महल में राज करा राज, खाली हमरे दुनो जनी रह जाई बस। हे दहिजरा के पूत, हमार मर्दा जान जाई ना त हमें किडनैप कई के यहाँ लाए है, तो तोका जिंदा जिंदा खतम कइ दी। हाँ, बिना हमरे मर्दा का जाने है, जाने, हमें छोड़ दे, जाए दे कहत हई। अरे हमार रानी, हमार डार्लिंग, मने हम तुहें दादा इतना दिन से, इतना दिन से घूरत है तुहें छोड़े खरते, हैं? कलिहाँ जबरदस्ती बियाह कइ के लायन, मने तुहें हम छोड़े खरते। आज से तू हमार पत्नी है, पत्नी, ठीक है? हाँ, तो खुशी खुशी रहो, ओका भुलाई दियो, चलो सूतो बैठो, आराम करो। ए बड़की जिज्जी हे, तू उदास ना हो, आइ गए तोहार ललका, देख नहा, वो तोहार मरद, ठीक है जिज्जी, अब तुहें लइके चली थे छोड़ाई के। हमरे सपना में ना आ, देख ना, या में दिलासा ना दिला। हम कब्बो ना यहाँ से जा सके, हमें बंदी बना के रखे बाटे दहिजरा का पुतावा। अरे देख भैया, हमरे झिनकू के बप्पा के ख्याल रखे दे दई। हम जहर महर खा के मर जाब, लेकिन एकरे साथे नाई रहब, दहिजरा का पुतावा का, किडनैपरवा का। अरे हमार झिनकुआ क अम्मा तुहें दिलासा नाई दिलावती आटे, ठीक है? हाँ, तुहें आई तो छोड़ा के लेके जाब इन्हें ससुर से, देखत है केतना इनका पावर भाई। हाँ, इनका हम चर्बी आज निकाल लियब। तू टेंशन ना ले हमार झिनकू क अम्मा। अरे झिनकू के बप्पा, तू सही में आ गया दादा, हमें बचाई लो झिनकू के बप्पा, हमें बचाई लो। खबरदार, अगर यहाँ से कोई एक कदम हमरे मेहरारू के ऊपर रख दी, तो सीधे सर कटेगा। हे, हे दहिजर का पूत, तू का सर कटबो? देखत नाई हमरे सबके हाथ में छुरी भाला ले है। आ धइ के ना गोभिया देहन तोहर मर्दानगी हम झार लियब दहिजर का पूत। इतना मर्द वाला रहते हो, आय? तो सामने सामने से वार करते हो, आय? जब हमार बड़कनू रहतिन तब बड़कनू ना रहते गैर हाजिरी में, तो हमरे बड़की जिज्जी शादी कइ के डरवा धमका के लिए लाए, तो बहुत अपने आप के मर्दानगी समझत है, मर्द है या? अरे मर्द नाई, चूड़ी पहिन ले, चूड़ी।